काम वाम ना कर पाओ, बर्तन रखा बा, ओका बर्तन मांज दे चल के। हम मांजे मांजे बनवाई नहीं, चाहे बनाओ चाहे ना बनाओ। तो हमहू ना मांजब। रोज डेली एक ओरहन हमें मिलत है। तो का हुआ? रोज डेली ओरहन मिलत है। आज ससुर घरहू में झगड़ा कर दीस। वो झगड़ा ना है कि ना पुणे। हम काम करत करत यही घरे में दुबराए जात ही, हमरे देही मांस ना चढ़त है। इतनी बूढ़ा हमरे यहाँ खाए खाए यूं देह बनाए बाटी, कुछ करे खाइए ना ना। जब देखा तब वही कुर्सी कर तुरिहैं। अब हमरे बस का ना टहल बूत करब, भाड़ में जाए, जतने कइ दिया उतने थोर रहत घरे में। अब करब वरब ना टहल, खाली हमें देखाए जाए बस। बूढ़ा क तो मोटाई हम ऐसे झार लियब ना, बूढ़ा का जने के पतोहू क पाले परी है हम। थक गए, करिया टूट गए हमार, एकदम निहुर नाय पावत ही। बताओ, ई काम आए घर का, कच्चा कच्चा घर दुआर। तब तो कहेन कि हमरे पक्का झनझनात है, रानी महारानी बन के रहबू। इहे आए रानी महारानी बनी है हम। यह देखा हमरे बूढ़ा के, यह देखा इनके। तू दिन भर कुर्सी कर तूरा, तू टहल वहल ना करा सकती का? का करी बहिनी, करे चाहबे करी तुम्हें टहल, हमहिन कहाँ तक करी? देखत या हाथ गोड़ एकदम रांठा होइगा चुराई के। तो काम बहुत अपना करे चाहे मोटाई के वो भय इंची हैं। खाए पे जावा करा ना। ये टहले के मारा हम मोटाई पउबे? तो हमहिन कहाँ तक करी आखिर? बियाह गौन एक तक कई के लाई, एक बने दू रोटी हमहू देबू घर के मलकाई। नहीं, तो हम रोटी वोटी ना दे पाउब बनाए के। तो का करी हम बताओ? हमरे सपरे हम काम वाम ना कर पाउब, सपरे बर्तन रखा बा, ओका बर्तन मांज दे चल के। हम मांजे मांजे बनवाई नहीं, चाहे बनाओ चाहे ना बनाओ। तो हमहू ना मांजब। नहीं बनाओ तो परे मांज खवाओ, परे हमहिन के बने तुमका। हम कहीं हो ना पाउब, बता देत ही। तो का करी बताओ? हमहू बैठब कुर्सी पर, जाए करा सगरो टहल। बनाए खवाओ, झगड़ा उगड़ा ना करा, बने बने खवाओ। नहीं, हम ना कह पाउब। बहुत काम ना है। नैहरे में कुछ किहे ना रहे। तो नैहरे में ना करे, लेकिन हियाँ तो करइन के परे, हियाँ ससुरे में आई है। वो रानी महारानी बन के रहत रहे ना हम। तो नैहरे सुख नैहरे का, ससुरे ससुरे का, ससुरे में करे परा टहल वहल। नहीं तो हम का कहे हो पहिले? पहिले कहे हो बहिनी आवा, तुका कुछ करे के ना परे। तो का कह दू, तोहर बाप जो ना नौकर एक ठो भेज दे होते, नौकरानी भेज दे होते। हमरे बाप माता चढ़ी न बता देते। तो कहाँ जाई के का कहा है? हम कहाँ से लाई बताओ? तोहर मन से तो कमात आए, करा टहल खो बने। वही कस निहा दिया है, हरदम हम यही तक के हम जो ना है अब। ना कह दिया उतना बूढ़ा के मुँह सोझ ना रहत। सोझ तो बा, कुछ कहते तो ना है बाटन तू है, का कहत ही? तो टहलिया ना करा सब तू सथवा का? हमसे सपरे ना टहल वहल। काहे ना सपरे? नहीं, हमसे खाब सपरे टहल वहल ना सपरे अब। अब हम गए बुढ़ाए, हमसे कुछ होते होते ना, बुढ़ाए गए ना। ठीक है, तुमसे टहल ना सपरे तो ठीक बा। ठीक है, ना करबू तो। जतना कह दिया उतना बूढ़ा के हमरे मुँह ना सोझ रहत है। हमरे बस का ना है घरे दुआरे में। तो कहाँ जाती है? कहाँ जाता है? हाँ, अपने घरे जाता रहा। है अपने नैहरे। अपने घरे रहा, घरे रिसिया के ना जाए के चाही कहूँ। हम अपने नैहरे जाती, हम इतनी टहल ना कर पाउब। तो कई दिन नैहरे में रहबू भाई? हम आ जाए दिन मन के तय दिन रहब, हम अउबे न करब। नहीं, इस बात ना है ना, घरे रहा, जावा ना कहूँ, रिसिया के ना जाए के चाही घरे से नहीं। नहीं, हम जाब। इतना काम करत रहन जवन है, जमाना देख लिया जवन है, बनवे खाए में परेशान ही है, इतना कूटत रहन, पीसत रहन है, सारा काम करत रहन है, बूढ़ा बुढ़ऊ पटैती कब्बो न केहन, अब देखा बनावे खाए में परेशान ही है। अम्मा। भैया। काहे उदास बैठी है? उदास वाली बतिया है भैया। अच्छा, एके मेहरारू आई रही है, यत्ता तक घूंघट काढ़े रही, लेकिन अम्मा बहुत संस्कारी है। बहुत संस्कारी का बा, तोहरे मेहरारू आए भैया, लड़ झगड़ के गए बा, कई के कचाहिन कई के। हाँ? हाँ, बनावे खाए से हमसे अकुलाए गया है वो, बनावे खवावे से। कहाँ गए? अब पता ना, नैहरे रिसिया गए, अपन बैग वैग लेके गई, बोल भाई छोड़न मनबे नहीं भाई, छोड़बे नहीं भाई, बैग वैग लेके गई नैहरे। कहीं हम यहाँ ना रह पाउब, अपने नैहरे जात ही, नैहरे में रहबे हम। अम्मा, ओके आदतिया जनबे करत हियो, खूब तुहिन मनाए लेके रहा है। बहुत कोशिश कहन भैया, नहीं मानी तो का करी? गोड़ तक पकड़ लेहन। मारे के रहा दुई कंटाप। हमहीं मारते उल्टा तो काउ करित? इतना गुस्सा में रही, हमहीं मारे होते तो काउ करित बताओ। बुढ़ापा में हड्डी टूट जाए, जुड़बो न करत है। कस बात आए हो? तोहरे पतोहू वहीं चली गई नैहरे रिसियाई के नहीं। का? झगड़ा कइके रिसियाई चली गई, कचाहिन कइके नैहरे। अरे रमऊ कपिया, वहीं सबरवा तो सब नीक नीक रहा। अरे अब उनसे नाय काम सपरत है तो काउ करी? तू कहाँ रहा हो? बप्पा, उ सुअरिया चरावे गए रहने। अरे ससुर, सुअरिया चरावे गए रहा तो कोनो वहीं चरत रहा, तुम्हारे घरे दुआरे ना आउ चाही। अबहीं नई नोहर तोहार दुलहिन बा, अरे तू बूढ़ हई, ई काव कइले? इतना बड़ा घर दुआर बा, तो तुहे ना आए कुछ देखे के रहा? पनिया पियावे लागे। अरे ससुर, काव बताई, लठिया कहाँ गए हमार? अरे, मैं बचाई ना। काव करे? रहे दिया। मारा ना भाई। काव करे? काव करे भाई? नहीं, यहाँ जाए के उनके गलती ना देखत है, यही गलती। डेली एक ओरहन हमें मिलत है। तो काव करे? रोज डेली ओरहन मिलत है। आज ससुर घरहू में झगड़ा कर दिस। वो झगड़ा ना है कि ना, अपने झगड़ा करके गई भाई, रहे दे, तोहरा गलती है, अतरी गलती ना है, ना रहे दिया। ई बतावा, अकेले गए बा दुल्हनिया, कहाँ तक गए होए बहिन? जाके ले आई हैं, गए बा अकेले तो। तू ससुर चला जा चुप्पे हमरे नजर सामने से। जा ले आओ भैया। पतोह लेके ना आया तो तुम्हें सारे घरे से निकाल दियो। जा ले आओ कि हम तोहरन ले चली आवा भैया, तोहरन ले चली आवा। जा, जल्दी जा, नहीं तो अकेले का। भाग जल्दी, भाग, भाग, भाग। भाग जल्दी। अच्छा, रह दिया भाई, कहीं ले। बस करा। जा, तुरंत निकल जा तू। जा ले आओ भैया, जा, चला, जा, जा ले आओ। जा। पैसा नहीं। मार छोड़, लाल दे दे। चले हो गए, मारे थे हमका। नहीं डाला। अरे दैया रे दैया, गिरन एकदम कमरिया मरिया टूट गए। दादो। का भुलक्कड़ भैया, कैसे ही भचकत आहा? अरे कुछ ना है भैया। आज मेहरुआ फिर लतियाइस का? अरे जा यार, लतियाइस ना, काढ़ी सुना। नहीं। बताओ। पाए आहा कुछ, बताइन त ना सरऊ, लेकिन आज फिर लतियावा गए, कस के लतियावा है, तबे भचकत के चलत है, जाओ। 1 घंटा होइगा हमें खड़ी भए, एको सवरिये ना आवती है। ए भैया, रुका तो। हाँ, लड़का का है। कहाँ चलबा भैया? हमें तो चिलबिली जाए का है। चलो भैया। ए भैया, भैया, बस, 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 बस। कै रुपया दिन जाता है मेरा? 20 रुपया। 30 रुपया का देता है। 30 रुपया कैसे भाई? और का? चिलबिलिन तक का है, 30 रुपया होइ गए? हाँ भाई। अरे भाई, कैसे होइ गए? अरे भाई, हमारा रोज के काम है, हर एक दिन के काम है, हमारा 24 घंटा काम है, हम तो दिन भर ये काम करते हैं। हे भैया, जौन दिया तही वकल ले लियो चुप्पे मार के। भाई, जबरदस्ती ना है, हमारा रोज के काम है, तो पहले भाड़ा अरे रोजे तो हम या तो भाड़ा तय करके बैठे के चाहिए। तो आपको बताओ महाराज, हमारा भाड़ा हियाँ से हुआँ तक का इतना बाय? आपको पूछना चाहिए ना। 20 रुपया लिया, खोल लियो, नहीं तो हम दिया बना, नहीं, जाओ। ये हमें सवारी हम बैठा इतना है, आज तो बैठे हुआ। नैहरे पहुँच गए। अरे भैया। हाँ बच्ची। अरे भैया, ठीक है? हाँ। ठीक है, ये कैसे? हाल चाल सब घरे ठीक ठाक तो है प्रीति बच्ची? अरे कुछ ना ठीक है भैया। का भा? लेकिन ये मेरे जौन बूढ़ा हैं, हाँ। टहल एको करती ना, सगरो हम इनके बता दिए थी। अच्छा, तो फिर एक टाइम चली आई हो? काव करी? हमारे दोनों तो लड़ाई हो गई, चली आए हम। यस ना आवे के चाहिए, जस चली आई। कम से कम हमारो सबके लाज लिहाज तो रखो। अपना तो खाए खाए तनी मोटानी है। हाँ। और हम बताओ, काम करत करत एकदम झुरा के रहठा हो गए। अच्छा, चला ठीक है। टाल ना करा सकती हूँ, मोबाइल ले बैठी देखा करत ही। अच्छा, चला ठीक है, देखा जाए। यस पगलाए गए हैं कि अब बूढ़ा काम करें, ये बैठ के आराम करें। ई हाल यह का हुए भगवान, हमरे कुछ समझ में ना आवत। अब इतना लाख 2 लाख 4 लाख रुपया खर्चा करेन, सारे गाड़ी घोड़ा सब देहन। अब ये अपने मन के हियाँ चली आइन। अब हुआँ जाब तो हम का कहबे? कम से कम फोन फाटा त इनका कइ लिए के रहा हमरे लगे, भैया, ई है, ई बात होइ गया, झगड़ा होइ गया है, लड़ाई होइ गया है, हम जाई समझाई तो हम जाई हुआँ। ई पागल अपने आप चली आई है, अब का करी, हमरे कुछ समझ में ना आया आवत। अब हियाँ आजाद से रहब हम। का भा बच्ची, हमरे तो कुछ समझ में ना आवत है ई माजरा। भैया बताएन तो हम। लेकिन बच्ची, एक काम गलत करी। जाने भैया, हम नए जमाना के हई, हम सोची थी कि मैं एको टहल ना करी, बूढ़ा सगरो करें। अच्छा। अब बूढ़ा करा ना चाहती। अरे, कुछ तुम्हें यहाँ संस्कार वंस्कार तो सिखावा रहा है। ना, ना, इहरे में हम कह रहे हैं ना, हम ससुरे में कह पाई। ऐसे, ऐसे करबू बच्ची, तुम्हें की राखे हूँ? हैं? हमरे हियाँ कबले रहबू तू, कबले हम तुम्हें खउबे, बताओ, और रखबे? जनती नहीं, यहाँ गरीबी में तोहार शादी वादी करेन, इतना इतना पैसा लाग गए बच्ची, तुम्हें खुद काम करे के चाही। तो बूढ़ा के तू अढ़ावा तो बूढ़ा करें। अरे भैया ना, वही बूढ़ा टनटन ही है। टनटन यहाँ तो का भा बच्ची, तुम्हें करे के चाही ना, पतोहिया उतोहिया आवा दिन घरे में, तो काम होई करा थी। बढ़िया, अच्छा अच्छा काम, 4 बजे उठ जाए, खाना पीना बनावा, हेन भा तेन भा, ई सब तुम्हें घरे सिखावा जात रहा है। उ सब करे के ताईं तुम्हें सिखावा जात रहा, बच्ची सोए के ताईं ना है, वहाँ सिखावा जात रहा। चाहे जौन हुआ भैया, हम यहीं रहबे, जाबो अब ना। चला ठीक है, रिश्तेदार ही हैं, उनसे बात करब, नहीं तो हम खुदे जाबे। गलती तो करे नहीं है बच्ची, अब का बताई तुम्हें, अपने अंदर में सुधार लाओ, तब ठीक परे, नहीं तो जिंदगी हमार माटी हुए, तोरो माटी हुए, का बताई तुम्हें। ये आदत पे तो चाहे जहाँ तार शादी ब्याह दोबारा कइ दिए मान लिया, तो यही दिक्कत आई परेशानी। हमार फर्ज रहा बच्ची समझाए देहन, आगे का करबू तू जाना, तार काम जाने, हम चलता। ठीक। के पतोहिया उनके घरे मरे जाए, बताओ, तनी टहल, तनी टहल, दिन भर टहलिन टहल। अब बूढ़ा कुर्सी चढ़ी बैठी रहती, मोबाइल सीरियल छुटबे न करे, रील देखिए, सीरियल देखिए, बस। तो बताओ, घर में वो बैठी रही तो हमसे देख जाए, पटैतिया तो करबे करब। तो का चिथरुआ गाड़ी दे रही समय मंगनी, जाए आने लाई तनकी झगड़ा का भर टीवी के चली आई। पहुँच गए न घरे। अरे नातेदार जयराम भैया, कब्बे फोन मिलावत ही तोहरे लगे। नहीं, कहाँ गई तुहार बहिन? अरे घरा है भैया, गुस्सान का है, चला पानी पत्ता पिया। अरे यार, हम सुअर चरावत रहेन। अब बताओ, अम्मा से लड़के चली आइन, बताओ ऐसे चाही? नाहीं, ऐसे तो नाहीं चाहिए। वो सब चीज हम समझाएन कि बच्ची तुम्हें काम बहुत करे के चाहिए जाए के, बढ़िया बढ़िया समझाएन ओका। अगर एकदम पगलिन हुए ना समझे, अगर ओके दिमाग में कुछ बैठी हुए, हमार बात समझ गई हुए यार भैया, बहुत ओका समझाएन डांट डूट के ओका। हाँ, तो बुलावा उनका, कह दिया चलाए। चला ठीक है, हम ले जाए आवा है। बुलाई तही, बुलाई। चला पनिया वनिया पी लिया भैया, सुस्ती ले हम अपन जाया से भाई, ठीक है? पानी वानी में नहीं पियाओ, हम पानी वानी पियब ना, बुलावा उनका। ठीक है, बुलाई तही। ठीक है। सरऊ लेक्चर दिया था, वैसे ही है, ऐसे इनका बहिन। ए प्रीतिया, इधर आ, बाहर निकल। चला भैया, ओका गोहरायन आवत है, लेकिन चला पनिया पी लिया यार, इतना गुस्सावा ना जाती तो रिश्ता जन्म जन्म पनिया चले बा यार, तू हुआ बता, बता। बैठा भैया, देखी चौकिया पनिया लाई। चौकिया पता ना है कहाँ धरे है। वो बहनिया तुम्हारा क्या है? भैया नातेदार, इंदरवा में से पनिया भर लिया था। काहे भैया, हम इनारा में से पानी भरे यार, हम कम भर पाए थे यार, डर लागत हमरे, गिर ना जाए भाई। अरे यार, तू इंदारा महा के पानी पियो बा। बहुत जैसे शक्कर में पानी लागत, पी लिया बा एक दाएं ना, याद करबा जिंदगी में। हम भैया तोहार पानी वानी न पीबे, तू बुलावा, हम लेके जाई। अरे हाँ, सब हुए यार, अउबा, अउबा यार, नात बात हुआ यार, कम से कम। लिया, भरो पनिया यार। ई काउ करी भैया? यही से भरो पनिया यार। भरबे नहीं, सब करबे। हियाँ हम सारे इनारा मा से पानी भरे आवा हन, हाँ? हम कुआँ मा से पानी भरे। अरे यार, तो हुआँ काहे उठ के आया है, भरे के नाय रहा? अरे हटो यार, तू तोहार पनिया। हम यहाँ कुआँ मा से पानी यार। अब काम करी, हम भरी ना पाई सारे का। चाबियो ना घरे के, भर के पियाई, बैठा तई, अब अइहें तो वही लागे, वैसे न जाओ सब। एक काम करा, तू बुलावा भैया, हम नहीं जाए, तू बहुत पानी पियाया। प्रीतिया, निकल जल्दी से। अरे सारे, हमार कनवा खाई लिया, वो हुआँ घरा नहीं लड़ा सकते हो। अरे तो घरा बगल ही तो है। अरे एक कान तो ऐसे कमजोर होइगा बाटे। अभी तक सुनात नहीं तो बा। कान लेके का करे आया है? नहीं के आवे के रात में अपने घरे। जितना सारे सीधा बोले, उतने आदमी पपड़ी चढ़ा जात। अरे उल्टा पैदा भा हम। अच्छा बुलाओ भैया, बुलाओ। हाँ, बुलावत है। प्रीतिया। अरे कतनी देर लग का भैया? अरे यार खड़ी है यार। आ गई तू? तू आ गया मुँह बनावे? मुँह बनावे आवा हम? हम जाब ना। काहे ना जाबू? ना, हम जाब ना। अरे बच्ची, हाथ जोड़त ही, समझदार या, इतना पढ़े लिखे है, एमए बीए पढ़े है, इतना समझान तोरे समझ में ना आई बात। देखत ही हमरो स्थिति ठीक ना है ना। हैं, कहूँ कमात उमात ना है, काम तो इनसे तय कह लियो भैया, इनके अम्मा अगर सगरो टहल करिहैं, तो हम जाब, नहीं तो हम जाब वाब ना। ये सब कौनो बात ना है बच्ची, जैसे हम कही बस करो, ठीक है? तार भाई वही इतना समझा करा। अम्मा टहल करिहैं, और तू का करबू? हम वो सीरियल देखब बैठ के, और का? चुप! अब्बे भैया मार के गिरा दिया, मुँह खाली तोरे लिए। तू ना मार के गिरा दिया, हम समझावत ही। जौन कहता ही समझावा का, नहीं तो घर में तार रहे कौनो जरूरत ना है, भागो यहाँ से। चला। अपने हिसाब से रहे का है, रिश्ता जोड़े का है, रहो। अपने मन के रहे का है, भागो घर से, भागो यहाँ, जरूरत ना है तार। अरे मुँह ना लटकाओ, बैग वैग उठाओ, चलाओ। बार बार समझाए तो इनके समझ ना मनाया होता है बेवकूफ के। तनिक बात भर भैया बताओ। हाँ, इतना समझे के चाहिए सबका, लेकिन पागल। चला, चला, चला। हमार बैग आई अंदरहूँ जाए रोजी नाइट है, पहुँच गए पीछे। जा भैया, सब है ठीक ठीक रहा, और लड़ाई झगड़ा न करा, नहीं तब की आओ हमें जनबे करा था, सीधा वही खराब हो वही। हाँ, तो अब की लड़ी है भैया, तो मार ना लड़े हमार बहन। और तू सब भाई लड़ाई करबा बताइस तो ठीक ना परे। हमार प्यारी बच्ची इतना समझदार है, पढ़े लिखे है बच्ची, अब गलती ना होए पर हाथ जोड़ते ही तोरे, हाँ, जाओ। ठीक बा भैया। हाँ, नमस्ते बच्ची। नमस्ते भैया। ठीक बा भैया, जात ही। ठीक है बच्ची, नमस्ते। नमस्ते भैया। चला। चला पैदल चला, अब बैठाई ताना की, चला। का कहा? पैदल हम ना जाब। तुम बौखले यार, का तू एकदम? देखा ता भैया, तोके कहा थे कि हम लड़ी थी। अरे यार, 200 ग्राम तेल है, 2-4 किलोमीटर पैदल चली है, ओकरे बाद गाँव में चारे बैठा लेबे। अब यहीं से बैठ के जाबे, अब तेल खत्म हो जाए तो पैदल ही जाइए। अरे राम रे राम, कहाँ भैया तू रहा बैठावा, तुम्हार बहिन काहे ना परेशान हो? एक काम करा, चला पैदल बोला बतला निकल चला जाए। चला। चले भैया, कहाँ दोनों जने पैदल जाबे हा का? अरे यार भैया, तेलवा बचा रहे, फिर के काम में आई? तू गड़िया बैठा है ना? हाँ, तो पैदल चलता है ना। पैदल जा, हमें मंजूर है, हमार बहिनी पैदल जाए, जाओ। धक्का दियो तो तिनकी भर। का धक्का दी? ऊँच है, बस चढ़े ना। हाँ, धक्का हम देते हैं, बगला तू, बगला, इधर चला, तू चला आगे। अरे नहीं के तोरे मोटरसाइकिल तेल ना हुआ, एकदम पता ना कहाँ गड़ा। रुको, यहीं खड़ी रहो, भूत बयार आवा हूँ। अरे, यहीं खड़ी रहो, अम्मा। अरे, आओ, आ गई एक जनी। झरकौना उरकौना ले आओ। आ गई अम्मा। चलो ठीक है, बढ़िया किहे चली आई। चलाओ। अब ऐस गलती कभो ना करब। आओ माँ, बैठो। चलो ठीक है, भले चली आयु। चलो ठीक है, अब बढ़िया है, आपन घर दुआर देखा, हम तो तबो यह समझावत रहन, बहनी आपन घर दुआर देखा। अब तो अरे अम्मा, गुस्साइन गऊ, तो हम का करी? हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, अब हम ना जाबे कब्बो। चलो ठीक है, गलती होइ गई, अब गलती सुधार लिया, आपन घर दुआर देखा, बढ़िया है, ठीक है। गलती सबसे बहुत गलती मिटी जात है। ठीक बा अम्मा। हाँ, ठीक बा।